अरे साला, बड़ा देरी होइ गया, देखा मिलत कि ना। ए भैया, ए, पीछे हो, पीछे। का भा हो? का भा भैया, खाद ले आए यार, उ चार बोरी। यार, हट जा हियां से। अरे काहे हटावत आ राजू, हमार नंबर आटे, पहले यार बात करता है। ए भैया, ए, तोहका सबका का पता हो, जब तू सब जने ना गोड़ पसार के सोवत रहा ना, 6:30 बजे आके लाइन लगा रहे, अबे तक लैट्रिन करे के नसीब ना भा है। चला गए तनिक का हमका। बतावा साला, ट्रैक्टर में तेल ही नाहीं बा एक्कौ, और जोताई करे के तनी पड़ी बाटे, हैं? सब जोताए लइहें, पैसे न देइहें, इस तरह तो हमारा सारा ट्रैक्टर बिकाए जाएगा एक दिन। का बा, खराब होइ गया बा का, जौन एका बेच देबे? नहीं, नहीं, खराब ना है बा, काम बताओ भौजी बस। उ हमार खेत जोते के रहा। खेत जोते के है? हाँ। मसाला तेलो नाहीं बा, अगर भौजी के मना कइ देब तबो दिक्कत है। यहाँ जोत देबे। मगर जोताई अबे ना मिले, तोका 6 महीना बाद मिले। 6 महीना बाद? हाँ, असल में अब धान काटब, बेचब तबे मिले। चला, कौनो बात ना ना, डीजल ना बा, लेकिन जात है हम जौना टंकी पे ना, कैसो अपने पैसा भराए के ले आउब, सारे के रखे ही जौन, तोहार खेत हम जोतब, टेंशन ना लियो भौजी, जानती है कि ना? अच्छा, हम कहत ही। हाँ। जोताई से सबके उधार कइ देते हैं? हाँ, हाँ, अब ना देतन तो कइ देत, का करी? अब हम सोचित कि जौन आटा देइहें, देइहें, अगर भौजी उजी रहते तो हम सोचित देइहें, देइहें, नहीं ना, वो देइहें, तब वो चले जान ले। अच्छा। हाँ। भौजी ना देती तब कौनो दिक्कत ना रहत ना? करे तई का करे, घूंघट उंघट काढ़ के ई साड़ी कब पाए रे का? तो हो ऐसे सहूरे बाटे हैं। जोताई इतना बाकी बा, जितना जाइके मांग के लेके आए, बता देते तो। अरे मांग के लेके आए, जब केहू देबे ना करते तो कैसे मांग के लाई? हाँ, भौजी देख के मांगते न होबे तो कैसे दे दे तोका? का बताई हम साला यार, एकदम हमार नसीबिये झंडी आए हमका लागत है। साला जोत के जोत दे, पैसा जौन आटे कहिए बाद में ले लिया, बाद में जात कहिए भैया यार नहीं ना, बहुत मजबूरी है, फिर बिहान ले। हाँ, जैसे भाई हमका कहत पर भौजी कौनो बात ना, 6 महीने तो उधारे हम जोत ही देबा, एमन तेल पानी ना पड़ा, जौन भौजी के 6 महीने उधारे जोत ही देबे। पड़ा था तब का करी? पड़ा था तो काहे के, ज्यादा ना मूड ना खराब करे, बता दे, जाए के सारे जितना जोताई बाकी बा लेके आवा, घरे एको रुपया ना रहे, जौन घरे 2 रुपया रहे, उ लइए, तेल डलवाए लइए, जो सबके जोती, फिर 2 रुपया में कौन तेल मिलत है? अरे माँ, काहे के मतलब जो 1000-1200 रुपया घरे रखे रही, तो वो तो उठा ले जाता तेल डलवावे बिना। कमा के देवे ना, पूरा सीजन बीत गया, एको रुपया घरे लेके आया है? चला ठीक है, जात ही देखी थे। अब मांग के लेके आया, बता देते ही। बतावा ले, इतना जंगल होइ गया है हियाँ कि दुआरे मुहारे निकरा डर लागत है, ऐसना है कतौ कीड़ा फटिंगा आए जौन आटे छुई छाई न ले। बतावा साली का है, लाई मेरा का हत्तर मार दे, सब झर जाए ये जौन आटे। अरे भैया नमस्कार लंबरदार। नमस्कार, ई बतावा। हाँ। खेतवा जब जोते है तुरंते कहा कि जौन आ बस तोहका हम जोतइया दई देत ही, तो अबे तक तू देत ही है? अरे यार भैया, लंबरदार गए तुरंते पैसवा निकाले। हाँ। पर जब जौन अंगूठवा लगाई ना, हाँ। और हम जौन आटे अंगूठवा लगबे न करे, तो उनका देखाई आप अंगूठवा ना, कहें तोहरे हाथे के जौन रेखा मिट गया है। अब वह रेखवा आई गया है, तो जौन आटे अंगूठवा लगाई, पैसवा निकलवाई, तोहका दे दी। चाहे रेखवा आवे, चाहे जिन आवे, समझता है कि ना है? ट्रैक्टर हमारा साला खड़ा है, ओमा डीजल डाले के पैसा ना है ना हमरे लगे, सबके वैसे उधारे कइ देता है यार। अब बताओ, 4 साल के उधार तोहार परा है, धीरे धीरे 23,400 रुपया होइ गई बा। अरे यार लंबरदार, ऐसा कहा था जैसे हमें रोके नहीं, अगर हेर जाई ना, हाँ। गौनम जौन जितना मनई है सबके उधारे होए। हाँ, तो सबके उधार है, तो हम सब खिया यार तगादा मांगे करे, समझता है कि ना? घंटा जाता केहू खिया, बताओ ता, हमरन खिया उबे और गाँव के खिया जौन आटे मांगे के हिम्मत ना रहत है। हम चाहे केहू खिया जाई चाहे ना, ऐसी तो सिनाए मतलब बात, 23,400 रुपया आज के आज दे हमका, बस हम कुछ ना जाने, बहुत हो गया उधार बाड़ी यार। इस तरह अगर जोताई हम करत रहब तो साला हमार घर दुआर बिकाई जाए। हाँ, तो उहे लंबरदार कह देब तो लाग गए मरचा, जब तोहरे जौन आटे औकात ना रहन डीजल डलावे ट्रैक्टर में, का करे ट्रैक्टर खरीद ले है? अरे, मतलब हमरे औकात ना है बा यार। अरे हो तो आज हियाँ तगादा करे सब रही ना, या तो ठीक है दुआरे मुहारे। अरे दुआरे मुहारे आओ भैया यार, जब उधार करे है तो आओ भैया, काहे के उधार करत है भाई? हम उधार जोताई ना कर पाउब आज के बाद, समझता है कि ना? हाँ तो ठीक है, जिन करे, बहुत ट्रैक्टर वाले पड़ा है, आज जोती हैं, जे के गर्ज के, जे जोते पैसे ले। हाँ तो पैसा दे हमार 23,400 रुपया निकाला। अबहीं ना आए बा। तब कब देबे यार, अबहीं ना आए बा तो? रेखवा आई जे दे देब ना। हमसे रेखवा से ना आए मतलब आ यार, हमका पैसा यार चाहिए, बगैर पैसा ले हम जाब ना। समझता है? अरे तो ऐसा कहा था, जैसे 23,000 रुपया हम घर में गाड़ के रखे होई यार, तू कैसे जबरदस्ती बतलाता है? खेत जोते है, दे दे दो चार छह महीना में। जबरदस्ती हम ना बतलाते है, जबरदस्ती अब तू बतलाता। कहता है दूसरे जोताए लेबे, आय? जा जोताए ले, देखित के उधार करत है एको रुपया, तो आ खेत ना जोता जैसे परती रहे उ साला, समझता है? अरे यार भाईवा के जो ना गुस्सा है ना, तोहार पैसा रही बात, पैसा तोहार देब, ई तो कहत ना, ना देब, और ना कतो लइके भगा जात ही, अही ही गाँव देश में। हाँ, तो गाँव देश में आ, तो हमका शाम तक पैसा चाहिए हमारे बस, हम कुछ ना जानित ना, ओकरे बाद फिर का होए, ओका तू जाने। ना धमकी देता, मरबे पिटबे। बता, बता, तनिक का जो ना पैसा बकाया रह गया, यहाँ आया धमकावे दुआरे हमरे। ले देब घंटा, कुछ ना देब, जोन देख मन रहा, उहो ना देब। बतावा साले कहीं, अब एक मूड तो खराब कर देना आइके। अरे साला बड़ा देरी हो गया, देखा मिलत कि ना। ए भैया, ए पीछे, पीछे। का भा? का भा भैया, खाद ले आई यार, उ चार बोरी। यार, हट जा हियां से। अरे काहे हटावत आ राजू, हमार नंबर आटे पहले यार, बात करता है। भैया चार बोरी। कैसन का नंबर है हो? अरे यार भैया, हियां सबेरे चप्पल उतार के गए, ठीक है? हट जा, समझे ना, हियां हमार आत्मा खड़ी कराए गए, समझे ना? कैसे बात करता है यार, करे लंठ वाली बात एकदम। आत्मा उत्मा कहाँ से आए, बतावता है? हाँ, तो चप्पल हियां कहाँ से आई है? कहाँ से आई है चप्पल? अरे यार भैया। हम आते ही आके ही खड़ा रहता है ना, चप्पल देख का कर गया है? अरे तो यार भैया, अब जौन आटे मनई कतो जाए आए ना, अभी बैठे रहे खाद के चक्कर में। हियां 8 बजे से लाइन लगाए बाटे, 10:30 बजे आए पहुँचे बाटे, तो कहता कि ऐसा नहीं हो सा है। ए भैया, ए, तोहका सबका का पता हो, जब तू सब जने ना गोड़ पसार के सोवत रहा ना, 6:30 बजे आके लाइन लगा रहे, अबे तक लैट्रिन करे के नसीब ना भा है। चला गए तनिक का, हम कहे जाई गुमटी पे चाय पियाई, आज तू सब जगह कब्जिया लिया। आए? हम कुछ ना जानी, समझे के ना है। हियां खड़ा मिला बस, हमसे ना मतलब है, हट जाइए। अरे तो इस तरह ना हो, ठीक है, बड़का नवाब बना है, देर से वो नहीं धक्का देबे। तू धक्का देबे? नहीं मरबे, हमरो हाथ है। हाँ, बता, बता। अरे यार तू। अरे! समझे के ना है? अरे तो हम उठा के भाई, जब हमरो दू छे हाथ है, ठीक है। अरे हमें बच के सुन दे, तू जने लड़त आपस में। शांति से अगर खड़ा रहबे त खाद मिले, ना तो निकल जा घरे, हम बंद कर देते हैं। ना दे खाद, क्यों का? हाँ, तो हम यहाँ हमारी आप देखत हा ना। देखत तो है, लेकिन किचाइन तो मचाया है। ए, आई, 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 सार चिरकुट। नंबर से बांटा बस। नंबर से, नंबर वो पहले हम आया है यार। हम कहते हैं, ये रखे है कुछ। अरे चप्पल तो रहने यार राजू, ऐसा बात। चप्पल उप्पल ना है। चप्पल हियां तो हम 52 जैसे गांज के चला जाए, कह दे नंबर है, 52 जने के खड़े रहो। एक मिनट, एक मिनट रुका रहा। बहुत हाल लंबा ना, अब आगे आओ, तुम आओ। हाँ। यहाँ आओ। लावा जा, खतौनी दे। खतौनी ना बाटे। खतौनी ना है? नहीं। कापी है? अरे रुका रह बे यार, कपिया बा ओके जौन किसान वाला, क्रेडिट कार्ड वाला। अरे अबे कपिया जौन आटे ऑनलाइन कराए रहे, सर्वर ही डाउन रहने, अबे बना ना है बा। ऑनलाइन फार्म आटे आईडी। अरे तो जब खतिया जौन पहले मिलत रही खतिया। अरे तो अबे कुछ ना बना है, सब बनवावे का है। तब का मुंह उठाए चला बाटे ये खाद ले? अरे तो वो टाइम बताए बाटे एक घंटा से। अरे हम कहत है भैया वैसे न दे दे यार, अगले दाई जब कड़वा बनवाए ले तो देहा। वैसे न दे दे तो हमका का जेल जाए क्या है का? का मतलब? वैसे आपकी खाद नहीं मिलती है। और वो या तो आए, तीनों चीज हो चाहिए और जितना खेत रहे वही हिसाब से खाद मिले। 1 बीघा पे एक बोरिया बस। नहीं, नहीं, करबे मनमानी अब। तनिक अथवा देर ना होते, जो ना ब्लैक में पहले ही लागत है बोरी बोरी। का अब क्या? ब्लैक में बिचार ना दैचे, हमका सबका पता ही नहीं ना है। हाँ, दिमाग उमाग खराब है कि नशा में बाटे? पहले होत रहना, ना होती। अरे नाही, बतावत हा, सब होए। एक काम कर, हम नंबर लगावत है, तू इनका दे खाद तो बताए। नंबर लगोबे, लेकिन जो तीनों चीज बताए बाटे, कुछ है हमारे से तोरे पास? अरे यार, चला ठीक है, रुका। कहते तोरे सबके बा हो? हाँ, बा, या जमा करे। अरे तो उही में दू दू बोरी बढ़ा दे। उही में दू दू बोरी कहाँ पाइए? इनके 1 बीघा खतौनी में शो करता है, उनके 15 बिस्सा शो करता है। उनका तो मान ला कौन तरह खींच खांच के दे देबे एक बोरी, ना तो उहो न मिलत एक बोरी। कहो, तू दू जने एकदम बाटा जौन आटे गरीब के गरीब है यार, कम कम अपने अरे तू अमीर है तो तू कहाँ लाइके आए बाटे, हैं? अरे भैया, 4 बीघा भुइँ है, 4 बीघा। हाँ, भुइँ बा, खतौनी निपोरवत ना बा, भुइँ लेके आवा, ले ले। केकर नाम खेत है? आय? केकर नाम खेत है? बाबू के। तो बाबू आइए खाद ले, तू ही चला हम उठाए के। जेकरे नाम खतौनी है खेत में, वह आए यहाँ, दूसरे के नाम मिलती है आपकी। अरे तो जौन आटे वो ओटीपी वाला बा, आधार कार्ड लगा है मोबाइल में, ठीक है, ओटीपी आवत है। ओटीपी आओ तो अंगूठवा नहीं लागे, जेकरे नाम नकलिया रहा। पहले जा, अपने अमीरी घरे दिखाया। कहाँ बाटे तोर बाबू? जा अपने बाबू के लिया का बा? अब बाबू हमरे यार जौन अटे ना, बाटेन घरे पर, चल उल ना पौते, ना पाई। हाँ, तो कह दा खाद ना मिले, वैसे धान वान अपन पूरा। चला ठीक है। तू जा, वो कर दो, हम खाद निकाल ले भाई। जा, एक बोरी तू निकाला। जा हो, एक बोरी तू ले ले आपन। आ तोका खाद लेके हो, ते मुँह आवा। का बा? कहते हैं ब्लैक में लेके 380 रुपये के मिले। आ शोर शराबा जिन किहा, ठीक है ना? कहो तो हमका लंठ समझे है, हैं? बतावत आ 266 रुपया बोरी यूरिया मिलत है और तू 380 रुपया में बेचत है। अरे मतलब रहवैया है कि जवैया है हियाँ से? मतलब बस होइ गए, जेके सोचे भला कइ दी ना, वो खोपड़ी पे चढ़ जात ही। नहीं, नहीं, ई भला करता है, बतावत। खून तो चूस लेता है, बतावा। इतना धान लगाए तो नाहीं खला, बतावा, अब यूरिया लेम खल जाए साला। हाँ, तो 266 रुपये तब मिले जब तीनों आईडी जा लेके आवत तो जा। राजा, तोरे खिलाफ हम कंप्लेन कर देब। अगर तोहार ई जौन कोऑपरेटिव न छिनवा दी न, तो हमार नाम ना चोखा। वो कहा था, सब में सरिया लागा है, बोरम सब फटा है। आ तो यार, का हम हाथे से उतारी थे, पल्लेदार सब कटिया से उतारा थी, सब में कटिया लाग रहा था। ले खोल ल्या, ना तो फिर जिन ल्या, एक महीना बाद आए खाद। रुका रहा, फिर रस्सी लेके आओ तो यहाँ। हाँ, लाग निकाल के ला दा। आ तोका मतलब सोचे कि प्यार से दे दी चुप्पे से, तो तू यहाँ शोर शराबा करता है। प्यार से का देता बताओ, 380 रुपया बताओ, दुई बोरी के दाम तो एक जगह ले लेता है राजू। हम कंप्लेन करब, देखा। हाँ जा, कंप्लेन कर दे, जा, अब तोका यूरिया देब जा। अरे ठीक है, तू यूरिया दे ला रे, अब रहबे न करबे तो का यूरिया देबे घंटा? हाँ। देखा, ई कुर्सी तो है बहुत जल्दी छोड़। अरे जा, तोरे के साइन गए बहुत, आज से ना, हम 10 साल से ही चला है, जेके भला कराओ, कबो जान थोड़ा दिमाग खराब कर देंगे पीछे। बड़का भैया नमस्ते। कैसो, आज बहुत मिठऊ बोली बोलत हा। अरे राजू, ऐसन का था, कब तोसी हम जौन आटे यार, बताओ कब तोसी जौन आटे ऊंची आवाज में बात करी? नाही भैया, कबो ऊंची आवाज में ना बात करे, ऐसे बात करता है जैसे। अब यार भैया, तोहरे लगा एक काम रहन छोट के। हम तभे तो सोची कि जौन आटे मिठऊ बोली तू बोलत है। बतावा, काम बतावा। अरे यार भैया, अपने कार्डवा पे ना एक बोरी यूरिया खाद देवाई द्या। काम करा फिर। हाँ। जा लेके आवा तेल। तेल? हाँ। का होए हो? पूरा देह में हमरे तेल लगावा। तेल लगावा तो देबे तो लेहा जाए खाद। अरे यार, मतलब भैया, अब ऐसा लागत है जैसे हमसे कोनो काम न पड़े आए। अरे राजू, सबका दिन आवत है। शुद्ध करा भैया, जब बेरनिया हमका डाले के भवा, हमार खेत पूरा जौन आटे लेबरल करे के भवा, तोहरन खिया हेगा रहन, गए मा गए, तो वो समय हमका हेंगा ना देहा हा। अब यार भैया, उहे बात गठिया ली ना भाई, बात समझा मैं, ओपा जौन आटे ना यार, चाउर धई दे, उ, मतलब गेहूं धई दे रही मेहररुआ। अब जानता कम कम दसन बोरा गेहूं रहन, अगर ओका उठाइत बैठाइत तो बहुत समय जात, यही बिना मना करे ही। का झूठ बोले भाई, वही बगलिन दखात रहन हेंगा। कहे दई दा, कहे नाही, अबे हमका काम है। अरे जाए जा बड़का भैया, होइ गया गलती, भूल चूक माफ कीन जा। देखा, गलती इंसाने से होत है, और यह बात यह है, गलती करे वाले से ज्यादा गलती माफ करे वाला महान होत है। अब आप जौन आटे छोटवार भाई या लड़किया बच्चा समझ के जौन माफ कर दे भाई, चल के एक बोरा यूरिया खाद देवाई दे। देवा तो देबे, लेकिन मन तो ना कहता, चला देवा देत ही। हाँ ठीक है भैया, चलता ही है। हाँ ठीक है, कल मिल लेहा फिर वहीं।